वाह भैया लोग, आज तो मजा आइ गया, मस्त बिरयानी मिला है, मस्त नमक मार के खाओ। बड़े दिन से सोचत रहन कि बिरयानी लाई एक दिन खाई, लेकिन लावे टाइमे नहीं मिला। आज देखो, जे काल नहीं है कि जहिया बदा होला तहिया मिल जाला है, आज बिना थोड़ी मिल गए। लेकिन घर में तो लई आहन, अब कहूँ मोटकी देख ली तो हमारे करम नहीं छोड़ी। और हम का करी, कहाँ ले जाए खाई? लेकिन ऊ कहाँ उठे वाली बा? अभी तो कुंभकर्ण खा घोड़ा गधा बेच के सोत हुई, तब तक हम खाए पी के किनारे के नहीं सकी। अब वही उठी तो जौन कही तौन देख लेब, का करी। वैसे भी कहियो बनाए तो देत नहीं कोनो चीज, मने ई नाई कि मुर्गा मछली तनी भर खावा करी तो बड़की भक्त बनी रहा। मने बताओ भैया बहनी लोग, कोनो भगवान कहालिन कि ई ना खाओ, ऊ ना खाओ, लेकिन ई मेहरारून के एक से एक ऊ रहाल है। अब जेकर मन कही तो खाई बाबू, जेकर मन कही तो नहीं खाई, हमार तो मन है, हम तो जाए तो भैया खाए। अरे मोरी मैया, इस सावनों की गोस वोस खात है। मने बताओ, मनइन के यह सबर नहीं रहले कि एक महीना तनी सावन चलत है, इतना दिन तो ना खाई, लेकिन 12 मास तो खाए के रहल है। लेकिन का बतावे, कलयुग के मनई के तनिको कोनो ऊ रही है ये धर्म के नाम पे। हम देख का बताई, सोचन तनी सोई ली और ऊपर उठ के कुल काम काज करे के रही, लेकिन पता नहीं के जनी ई कुल पकावत बा, इतना बुरा गन्हात बा, का बताई, रहाइश नहीं है भैया बहनी लोग। ई हमें ऐसन काहे लागत है कि ई महकिया हमरे घर ही में से आवत है? देखी तो भला ई कहाँ से महकिया आवत बाटे, इतना गन्हात बा, का बताई। अरे करो पापा, कहाँ आए हो? सुनो तो तनी। अरे माई रे, ई कैसे उठ गया दादा? आज तो इमे छोड़ी नहीं। एक काम करी थे, जल्दी से ही प्लेटवा के ये सबको कुछ छिपाई देते, ये देख थोड़ी ना पाई। ये बिल्कुल सही जगह है छिपावे के, मुँह वो पोछ ली, कहूँ लाग ना रहा तनिको। ई पुतला नहीं आइन कैसे खड़ा हो, सीधा नहीं खड़ा पावत हो सही से। हे हमार भगवान, ई मेहरारू के हर चीज में दिक्कत है, हम लोग खड़ो में दिक्कत है।